तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन। तेरे मस्त मस्त दो नैन, तेरे मस्त मस्त दो नैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन, मेरे दिल का ले गए चैन। ये अम्मा, अम्मा, खाना होइ गा है, खाना होइ गा हो तो दइ दो दू रोटी खाइ के, हम जाइत है दोस्तन के साथे हम मैच खेले। काहे भइया, ते पढ़े नाहीं जाबे आज, हैं? कि जाबे दोस्तन के साथे खेले? नाहीं अम्मा, एक एक दिन छुट्टियो कइ लिया के चाही, हम छुट्टी करबै, जाबै खेलै। तू हमारे अम्मा हो ना, बाऊ से ना बतायू, हैं? हम जाब घूम टहर के चली आइब साझे तक के। ये अम्मा, ये अम्मा, हमको खाना दे दियो, हम स्कूले जाए के लेट हुआ था। अइसन है, तू स्कूले जाए का करबू, हाँ? स्कूले जाए का करबू? हमार बेटवा तो स्कूले जात नाहीं है, हाँ? आ तू बिटिया होइके कलेक्टर होइ जाबू का? आ जाए के गोबर कुल पाथ जा रहो, हैं? स्कूले नाहीं जाए थे। काहे अम्मा, हम जाबे स्कूले, हमार टेस्ट होई, हाँ, हम जाबे। का बिटिया, का कहत हिउ? ये बाऊ, हम कही थे स्कूले जाए कई, अब अम्मा कहत ही ना स्कूले जाए कई, जाए गोबर पाथो। भइया स्कूले आज जइहें नहीं, जइहें दोस्तन के साथे मैच खेले, तो यही नाते अम्मा सोचत ही हमहू ना स्कूले जाई। यक्के बेटवा ये पैदा किए हैं, हम तो इनके बिटिया हुअबे नाहीं करी, यही नाते। अरे ये कोई लासा, अब्बा ये चैलवा उठा के धइ देबा मुँहा पे लुकेस दाग देबा, तार मुँहा बहुत चलत है जबनिया, हाँ। हमरे बेटवा के बारे में ते का भरत है रे? हाँ? आ तब का बिटिया टिटिया के मानी, हमार बेटवा कामे आई, हमार बुढ़ौती के लाठी हुई, तू तो चली जा बुढ़वा गा अपने घरे। या अम्मा, या अम्मा, हम जाइत है। या अम्मा, हम्मा पैसा दइ दियो। अरे भइया, तहरे लिए तो हमार जनवा हाजिर है, परनवा हाजिर है, हाँ। तो हलो 500 रुपया रख लियो और खाए पी लियो, तनको कंजूसी ना किहो, एंजॉय किहो, हाँ। ठीक है अम्मा, हम जाइत है। कहाँ जात है रे? कहाँ मैच खेले जात है स्कूल छोड़ के? जाए दे, ओकर रास्ता ना रोको, ओकर टोको ना, नहीं तो हमार बेटवा हार जाई, हाँ। या अम्मा, भइया के 500 दिए है, हमें 100 रुपया दियो, हमहू के कापी ओपी लेवे खाई। अइसन है कि हमरे पैसा नाहीं बाटे जहर खाए के एको रुपया, हाँ। आ तोहरे खातिर हमरे पैसा नाहीं बाटे बिटिया टिटिया के लिए, हाँ। एक दिन तो लइके जाबे करबू, अपने भइया के ना कंपटीशन करो, तू तो दहेज लइके जाबू, हमार बेटवा का पाई? बाऊ, अम्मा का करे के पैदा कइ दीन अम्मा, जब अम्मा इतना भेदभाव करे के रहा है बिटिया बेटवा में, का करे के अम्मा पैदा कइ दीन? हेलो बेटा, तू ले लो 500, ले जा, जौन तोरे जरूरत लागी तौन के हो, कापी किताब ले लिहो, खाए पी लिहो, हाँ। अब्बा हमार बेटवा मांगे हुआ तई, त पैसा तोहरे नाहीं रहा जहर खाए का, दहिजरू पूत नहीं तई। हाँ, आ बिटिया खातिर तुरंते निकल गया रे, बिटिया कामे नाहीं आई। मना कहा थे मोटका, तहार बतिसिया मारे गिर जाए नीचमा कुले। हाँ, बिटिया बेटवा रे, वही कोखिया से बिटियो पैदा किए बेटवो, दोनों में इतना भेदभाव है। हमार बिटिया हो हमार, हाँ, और हम अपने बिटिया पे गर्व है, हमार बिटिया हमेशा फर्स्ट पास हुआ थी, तहार बेटवा हमेशा फेल हुआ थी। हाँ, ओका लतखोर बनाई दिहे हो, हाँ, बिगाड़ डारे हो, दुलारे में एकदम आन्हर कइ दिहे हो, कहियो ना लात मारी तुहई, तब्बे का कहियो, हाँ। ठीक है बाबू, हम जाइत है स्कूले पढ़े जाइत है। जा बिटिया, जा ते मन लगाए पढ़े, और एकरे बारे में ना सोचे, हाँ। ये मोटका, तुहई समझाई देइत है, हाँ, ई बेटवा बिटिया में भेद करब बंद कइ दियो, हाँ। कब के मोड़ पे के काम में आई जाए, कुछ पता नाहीं है। आजकल के बिटिया बेटवा से कम नाहीं है, हाँ। और डीएम कलेक्टर कुल हुआ दिन बिटियावे, पुलिस में भर्ती बिटियावन के ज्यादा हुआ थी, तो यही के नाते बिटिया बेटवा में भेदभाव कम करो, हाँ। और नाहीं तो ऐसे रहि जाबू दाची दोरे, कामे नाहीं आई बेटउआ, हाँ। चला, हम्मे ना समझाओ, बड़ा आया हो समझाए वाला। अरे ये जिज्जी, जिज्जी हो, का करत हिउ? आई गई कुल भतार काटी दिमाग चाटे आई गई। ऐसा ना, हम चली थई, जाई थे ड्यूटी। जाओ, जाओ। अरे ये जिज्जी, जिज्जी हुआ, चलबू नहीं? आज माता जी के सरवाई विसर्जन के दिन हुए, मेला लागी, देखे चलबू कि नहीं चलबू? अरे ललका दखिनहा, काहे नहीं चलबै? हमहू चलबै, लेकिन तोहरे लोग तैयार हो, हम तैयार नहीं, हम तैयार वार हो जाई हमहू। हाँ, इतना मजा आवत है मेला देखाई में। अरे जिज्जी, तब की याद है का भय रहा है? हाँ, हाँ, काहे नहीं, ना मजा आवत है, एंजॉय हुआ था। हाँ, चलो ठीक है, हाँ, अब तैयार हो जाई हमहू, तब चली। ये ललका जिज्जी, और बड़की जिज्जी के तब की हरकतवा याद है कि गए रही हैं बलिए चोराई ले रही हैं। हाँ, तही नाते इनके ले जाए के मन नाहीं रहा, लेकिन करी का, हम सोचें जिज्जी नाहीं रही हैं तो मजे नाहीं आई। और फिर लतखोरी हुआ था तो जिज्जी रहती डर नाहीं लागत जानू। अच्छे बात तू दखिनहा, अब जो जिज्जी सुन लेइहैं ना तो यक्को इज्जत छोड़िहैं ना, यक्को करम नाहीं छोड़िहैं। हाँ, और ये नाहीं रही है तो सही बात है, मेला देखे मजहू नाहीं आई। हाँ, ठीक है जिज्जी ना, तैयार होइ जाओ, ओकरे बाद तब चला जाई मेला देखाई। हाँ, ठीक बा, ठीक बा। अब्बे देखियो ना ललका जिज्जी, बड़की जिज्जी केतना तैयार होई के आई हैं मिंटियन, हाँ। और का, इतना मिंटियन होई के आई हैं, अरे हमरे लोग के शोभा देत है, इन्हें मोटका के नाई देत है, मने बुढ़ाई गई इनके, और इनके अब्बे देखो कौन मिंटियन होई के आई हैं। अरे जिज्जी, ये मोटका जिज्जी, अरे चलबू कि नाई, लेट हुआ था। हाँ, अब्बे गदा बेरिया से पहिले मेला देख के आहुक रही है। भला भाई खाना वाना बनावे के परी जानू, तहार तो बिटिया बनाए दिलायक है। अरे, अरे, रुक जाओ, ब्रेक मारो तनी दखिनहा। हाँ, यक्का स्पीड से होई जात हू बोलत ही, तैयार होई के निकरते तो रहे नहीं। हाँ, तोहरे सब हीरोइन बन बन चलबू त का हम ना हीरोइन बनी? अरे बिल्कुल हमार जिज्जी, काहे नाहीं, तू कौने हीरोइन से भला कम हिउ, हैं? कौने एकदम विद्या बाला लागत हिउ। अरे अब्बई, तोन्हन तो सही से बताए नाहीं पउते, हाँ। हम तो एकदम आलिया भट्ट लागित है, आलिया भट्ट। अरे जिज्जी, जब अपने मुँहे से कहे के रही, तो हम तो ऐश्वर्या राय लागित है, ओकर का करबू? तो चलो हँसी मजाक छोड़ देव, अब चलो जल्दी से, नहीं तो वास्तव में मेला लेट होइ जाई देखे में। और माता जी विसर्जन होइहैं, माता जी के विदा होत ही, बहुत कष्ट होत है, हाँ, देख नाहीं मिलता, लेकिन अब रीत प्रथा हो जौन तो निभाहे के परी। कहाँ जात है चाची लोगन? कहाँ जात है अम्मा, हमहू के ले चल। तुहे नाहीं जाए के, तू यही घर देखो, हाँ, अब हमरे लोग आई जब मेला देख के। नाहीं अम्मा, हमहू जाबे, हमहू जाबे, हमरहू देखे के मन कहत है, हमरहू देखे के मन कहत है। अइसन है, चुपचाप बैठ के घर में चौका बर्तन करो, बिटियन का ज्यादा छूट नाहीं दिए के चाहिए, अपने मने कई होइ जाती, हाँ। और सीधे से जब हम आए तो खाना वाना होइ जाए। कुछ नाहीं बनाइब हम, कुछ नाहीं बनाइब, हाँ, हमहू जाबे। अइसन है, थपड़ियाई डालब, हाँ, नाहीं तो खाना ना बनाए रहे। और अब्बे हमारे बेटवा अउते होई, भुखाने होई, और ओका खाना पूछ लिहे, हाँ। और मेला वाला देखे जरूरी नाहीं है, जौन चाट समोसा खाबू, ई ले आइब हम, हाँ, लेकिन जाए का नाहीं है। अरे भागा ये जिज्जी, जब बिटिया इतना जिद किहे है, तो लइके चला, हमरे सलोनिया वलोनिया तो गई ही देखे, और लइके चला बिटिया का, अब्बे देख लेइहैं, वापस हमरे ही सबके साथे चली अइहैं। भला भाई, तू तो अपने बिटिया के बहुत दब्बुस में रखा, तू दब्बुस बनाई देते हो बिटिया के। नाही दखिनहा, बिटिया बेटवे, हाँ, बेटवे तो बुढ़ापा के लाठी हुए। अब बिटिया हँस के चली जइहैं रोए गाय के, ससुरारी आपन चतिहैं। और कामे आई बेटउआ, यही के नाते बिटियन के तनी कम ध्यान देक चाही, बेटवन के ज्यादा। तू गलती करत हू, हाँ। अरे जिज्जी, ई तो सरासर गलत कहत हू, हाँ। आजकल का बिटिया और का बेटवा। अब हम तो जानी था तोहरे बिटिया कितना अच्छा, भगवान केहू बिटिया ना देतिन, हमरहू बाटे, लेकिन तोहार बिटिया कुल में तेज, पढ़े में तो इतना ज्यादा तेज है कि का बताई, पूरा क्लास में टॉप करत है। हाँ, देखू ई तोहरे बेटउआ से पहिले ज्यादा लायक होई के बिटिया तोहार रही। अरे हमरे बेटउआ के तुलना में कब्बो ना रही है, हाँ। हमार बेटउआ बेटउआ हो, बिटियावा बिटियावा रही, चाहे जौन होई जाई। ये अम्मा, अम्मा हो, पैदा भरन वही मार डारे होती, कहानी खिस्सा खतम होई गई होती। हाँ, जाओ रहे दे, हम तार बिटियो नाहीं होई, हमें भेज दो कहूँ अइसन दूरे कि तू देखो ना, हमें अखमुन होई जाई हम। बहुत ज्यादा तोरे बात निकरत है, बहुत बात निकरत है तोरे, हाँ। सीधे साधे में चुप्पे चाप जाई के, और खाना वाना बनाओ, खाना तैयारी कर, बेटवा अउते होई हमारो, नहीं तो पीस काट डारब, जान ले। या बताओ, बिटिया होई इतना पाप है कि बिटिया होई जाए तो जिंदगी आपन नहीं जी पाओ। हाँ, कान कौने सोच में हईन, कान कौने सदी में हईन। लेकिन जिज्जी, बहुत ज्यादा नाइंसाफी तू अपने बिटिया के साथे करत हू, बहुत ही ज्यादा। इतना नाइंसाफी नाई करे के चाही, जान लियो। हाँ, अब बिटिया बिटिया हुआ है, मने तहार बिटिया इतनी लायक बा। अरे दखिनहा, बिटिया टिटिया हम चाहते न रहन हमरे होई जाए, लेकिन अब भगवान का महिमा होई गए तो करी का, फेंक बहाए नाई दिहन। लेकिन पालित पोसित है, कुल शौक सिंगार देइत है, पढ़ाई लिखाइत है, और का चाही उन्हें, हाँ? एक दिन बियाह कई देबे, चली जइहैं अपने घरे, अपने घरे चल जइहैं तो का अइहैं झाँके कि हम मरत ही जियत ही? अरे बड़की जिज्जी, ई सोच में नाई रहे के चाही, तू गलत सोच रखत हिउ। हाँ, देखो एक दिन तोहरे बिटियवे कामे आई, बेटउआ नाई कामे आई। अइसा नहीं, यही सब जनी बकवासे करबू कि चलबू मेला देखे, अब मेला खतम होइ जाई। हाँ, चला जिज्जी, चला, उ तो तोहरे घर का मैटर हो, जैसे अपने घर का मैटर रखबू वैसे रही। हमरे सबका का, ये बा बिटिया के देख के तोहरे दया लाग गए, बिटिया जाए नाई पाइस मेला देखे। चला, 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 जल्दी चला। जिज्जी, जिज्जी हुए, अरे माता जी का विसर्जन में जात ही, सुन लागत है, तनी कुछ गावत चलो। अरे जिज्जी तू गाओ, हमरे तो अइबे ना करत है, ये तू गाओ, पूरा ही लेब हम। 9 दिन रहलो मई हो, हमरी अगनैया हो, बतावा कैसे ना, बतावा कैसे ना, करी तोहर हम बिदैया हो, बतावा कैसे ना, करी हम तोहरा बिदैया हो, बतावा कैसे ना। 9 दिन रहलू मई हो, हमरी अगनैया हो, बतावा कैसे ना, बतावा कैसे ना, करी तोहर हम बिदैया हो, बतावा कैसे ना। विसर्जन के बेरा भइल, फाटता करेजा मई हो, कैसे जइबू ना, मई हो कैसे जइबू ना, छोड़ि के बेटी लोग के घरवा मई हो, कैसे जइबू ना, छोड़ि के बेटी लोग के घरवा मई हो, कैसे जइबू ना। 9 दिन के खातिर आइलू बन के पाहुनवा हो, कि तोहरे गइले ना, कि तोहरे गइले ना, सुनी लागी घर आंगनवा हो, कि तोहरे गइले ना, सुनी लागी गौवा नगरिया मई हो, तोहरे गइले ना। 9 दिन के बारत कैली दियना के आस जरौली हो कि मैया मोरी ना, 9 दिन सेवा बितौली हो कि मैया मोरी ना, हो कि मैया मोरी ना। ममता के छाँव मिलल माई हो तोहरी सरनिया हो, कि जनि जा मैया ना छोड़ के बेटी लोग के घरमा हो, कि जनि जा मैया ना। नव दिन रहलू माई हो हमरे अगनैया हो, बतावा कैसे ना हो, बतावा कैसे ना करी तोहर हम बिदैया हो, बतावा कैसे ना। अरे जिज्जी, बहुत मस्त गाना सुनाई, बहुते मस्त, जियरा वरा खुश होइ गए। हाँ। अच्छा, जल्दी जल्दी चला, नाहीं तो लेट होइ जाई। हाँ। अरे जिज्जी, मजा आइ गए, मेला देखे मजा आइ गए। लेकिन ई बताओ कि कहे रहू समोसा उ लइ लिया गए, आ लिहू नाई बिटिया खातिन। अरे वो लोग तो नाई लिहू। अरे जिज्जी, हमरे लोगन भेज नाई दिहन है, ओकर पापा मिल गए रहिन है वही। हाँ, उन्हन गइलो हइन मेला देखइ। हाँ, तू लिहू नाई, बताओ ले। हाँ, तू तो और तोहरे लोग बिटिया टिटिया के चक्कर में पड़ी रहा थी, हैं? हाँ, हॉर्न बजाओ, लेकिन सुनते नहीं हैं लोग, सुनते नहीं हैं। अभी गाड़ी चढ़ जाएगा तो कहेंगे ऐसा नहीं वैसा। अरे हटिए, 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 हटिए। अरे कवन दाई जरा पूता, अरे कवन गाड़ी ठोक दी तो लाई, अरे राम हो राम, हमार परान निकर जाई, अरे राम हो राम, मरि गएन, मरि गएन। अरे ललका दखिना, बचाओ, बचाओ। अरे राम हो राम, ई तो बड़की जिज्जी चोटाई गई, बड़की जिज्जी चोटाई गई। अरे अन्हरा, तोरे दहिजरा पूत देखात नाई रहा, हमरे जिज्जी ठोक दिए। ऐसा है कि आप लोग हमको कुछ मत कहिए, कब से मैं हारन दे रहा था, सुनी नहीं, इसमें मेरी गलती नहीं है, हमको मत बजाइए, हम जा रहे हैं। हेलो, रुक जा दहिजरा पूत, रुक जा, रुक जा, तोहरी गलती है, हमरे जिज्जी ठोक दियो, हमरे जिज्जी ठोक दियो। हाँ। ऐसा है कि आप लोग यही निपटिए, सड़क में होके जब बात करेंगी तो क्या होगा, सही दिशा में नहीं खड़ी रहेंगी। हम कब से हारन दे रहे थे, आप लोग सुनी नहीं ना, हम जा रहे हैं। करनी वैसे फल। अरे जिज्जी, का करी, कुछ समझ में नाई आवत है। बड़कनू के लगे फोन करी का, केकरे लगे फोन करी, के आवे लइके जाए? अरे हमार जिज्जी का करी, दिमाग नाई काम करत है। अरे ललका, लागत है हम नाई बचब भैया, हमरे बेटउआ के बलाई दो, हमार बेटउआ हम्मे लइके जाए। अब हम्मे लागत है नाई बचब, बहुत बुरा हम्मे चोट लग गई। अरे दहिजरा पूत भाग लिहिस का, उ पकड़ नाई पाऊ तोहरे लोग ही वो का। अरे राम हो राम। अरे जिज्जी, तू घबराओ ना, अब्बे हम झिनकू पापा के लगे फोन मिलाइत है। हाँ, अब्बे फोन मिलाइत है। हेलो, हाँ बड़कनू, हाँ कहाँ हो? अरे दखिनहा, हम ड्यूटी पे है, काहे, कौनो बात होई का? अरे बड़कनू, आए रहिन हमरे लोग मेला देखइ, और वहीं एक्सीडेंट होइ गया जिज्जी का, जल्दी पहुँचो। अरे ये दखिनहा, दखिनहा हो, जल्दी से झिनकुआ के लगे फोन करो, झिनकुआ आई जाए, काहे से कि हम अभी बहुत दूर है, हमें आवत टाइम लाग जाई। हाँ, झिनकुआ के लगे फोन करो, तू तुरंत हॉस्पिटल लइके जाए, तुरंत हॉस्पिटल लइके जाए, हम पहुँचते है। ठीक बा, ठीक बा बड़कनू, मिलाइत है। ये ललका जिज्जी, अब का करी, अब का करी बड़कनू, बहुत टाइम लागी आवत, कहीं ने झिनकुआ के लगे फोन करो। हाँ, हमहू कहत है हमरे बेटउआ के लगे फोन करो, अब्बे हमार बेटउआ तुरंत ही आई जाई। हेलो, हेलो, हाँ झिनकू, कहाँ हो? हेलो, हेलो, हाँ दखिनहा काकी, हाँ आवाज नाई आवत है। अरे ते कहाँ है, दोखी कान कहाँ के? सुन ले, तोरे अम्मा का एक्सीडेंट होइ गए, जल्दी आए पहुँच जा, जल्दी से ले चल हॉस्पिटल। ऐसन है काकी, हम आई नाई पाइब, हमारे पार्टी चलत है, पार्टी छोड़ के केहू के बलाई लियो, चाहे वो नहीं बलाई लो चाचा का, चाहे पापा के बलाई लो, हम अभी नहीं आए नाई पाइब। और डिस्टर्ब ना कियो, अभी हमारे पार्टी में अभी मैच चलत है। ये तोहरे माई का एक्सीडेंट होइ गए रे, जल्दी से, बहुत ज्यादा चोट लग गए, जल्दी से आओ लेके चल। अरे वो चोट लग गए होई, कैसो चल वल लेइहैं, तनी भर लाग होई। हाँ, हम पार्टी आपन छोड़ के नाई आए पाइब, हम डिस्टर्ब ना करो काकी, बार बार फोन ना करो। अब भाई हमें टाइम मिली तो हम आइब। अरे ये जिज्जी, तो झिनकुआ कहत बा हमें डिस्टर्ब ना करो, पार्टी चलत है, पार्टी छोड़ के अभी नाई आइब। हाँ, चाहे जकरे लगे फोन कइ लो, कह दो अम्मा से चल जाए, इतना चोट नाई लाग होई। अरे राम हो राम, अरे राम हो राम, ऐसा कह दी झिनकुआ। अब का होई, अब का होई ललका जिज्जी, तो हमें लागत है जिज्जी बेहोश होई गई। अब का होई? ऐसा है दखिनहा, तू ओकरे लगे फोन करो। हाँ, ओकरे, इनके बिटिया के लगे फोन करो। हाँ, देखो कहाँ बाय। हेलो, हाँ सुमन, कहाँ है बच्ची? ये काकी, हम घरे है, का भय, का होई गई? बात है का? अरे बच्ची, तोहरे अम्मा के बहुत बुरा एक्सीडेंट होई गया, बेहोश होई गई। क्या कहू के लई तू बलाई के अम्मा के लइके चल तू अपना, हमरे लोग कैसे उठवाए के लाई, शरीर इतना हैवी है, और यहाँ कहूँ ऑटो ऑटो नहीं मिलत है कि लाद के लइके हॉस्पिटल जाई। अरे काकी, तनको टेंशन ना करो, अब्बे हम चाचा का स्कूटी मांग के लइके आई थई, जल्दी से आई थई। भगवान, हमरे अम्मा कुछ ना हुआ, कुछ ना हुआ हमरे अम्मा का। अरे ललका जिज्जी, अब्बे आवत ही सुमनवा, सुमनवा कैसे अब्बे स्कूटी लइके आई, जका बड़की जिज्जी छिनगाए रही हैं, कहत नहीं बेटउआ कामे आई, बिटिया नाई ना, अब्बे आवत ये सुमनवा। अरे काकी, कहाँ बाई हमारे अम्मा, का होई गई, का होई गई? जल्दी से अम्मा के हमरे स्कूटी पे लादा, जल्दी से ही। जल्दी जल्दी चलाओ बहिया, तनी संभाल के चलाए, संभाल के चलाए, नहीं तो हमरे सब गिर जाई। ए काकी, बैठी रहो, कौनो दिक्कत नाई, अब्बे हम 5 मिनट में लइके पहुँची थई। का भाई डॉक्टर साहब, हमारी अम्मा अब ठीक बाय? हमारी अम्मा अब होश में आई गई कि नहीं? ऐसा है, घबराने की कोई बात नहीं, आपकी मम्मी बिल्कुल ठीक हैं, हाँ, और होश में आ गई हैं। बहुत सही टाइम पे आप ले आई हैं इनको हॉस्पिटल, और नहीं तो पता नहीं क्या हो जाता। इतना इनका ब्लड गिर गया था कि ब्लड की कमी हो जाती शरीर में, लेकिन अब कोई घबराने की बात नहीं, खतरे से खाली हैं। अगर भगवान बेटी दे तो आपको दे, आपकी तरह सबको दे। हाँ, कि बहुत बहादुरी का काम की हो, स्कूटी पे लाद के अपने मम्मी को लाई हो। चुप रहो, चुप रहो बहिनी, चुप रहो, ठीक होइ जइहैं जिज्जी, हाँ, ठीक होइ जइहैं। अरे ये जिज्जी, होश में हियो? हाँ बहिनी, होश में हई, होश में हई, हमार झिनकू नाई आइन। इतना होए के बाद अभी जिज्जी तोरे आँखी के पट्टी नाई खुला, झिनकुआ नाई आई, पार्टी ओकर चलत है, बिटियावा तोहार लाइके देखाइस लाद के स्कूटी से, हाँ। ए, का भे मोटका, ठीक है तू? कैसे चोटाई गयू? अरे झिनकुआ के पापा, बहुते बुरा एक्सीडेंट होइ गए रहा हमार, बहुते बुरा। अरे हमार झिनकुआ के पापा, हम तो लागत रहा देखी नाई पाइब तुहैं। हो ललका दखिनहा, कैसे एक्सीडेंट होइ गए रहा है? आ उ ओकर रोकी ना जौने से एक्सीडेंट होइ गए रहा, और झिनकुआ कहाँ बाय? ए बड़कनू, बहुत हमरे लोग रोके कोशिश किहन, लेकिन चला गए। कहा थे हमार गलती नाई है, हम हारन बजाए रहेन है। हाँ, और झिनकुआ का फोन करेन, कहिस हमार पार्टी चलत है, हमें डिस्टर्ब ना करो। हाँ, तब इहे सुमनी के फोन किहन, तब इहे स्कूटी लइके आए, लादि के इन्हें देखाइस हॉस्पिटल। अरे मोटका, तुहरे आँखी के पट्टी अभीनो नाई खुला। कहत रहू हमार बेटउआ सहारा हो सहारा, लेकिन बिटियावा काम ही आई ना। हाँ, अगर बिटियावा ना सीखे होत स्कूटिया, ना ओका ऐसे दब्बुस बनाए रहू है, तो आज बिटियावा काम ही आई ना, तोहार बेटउआ नाई काम ही आई। आँखी के पट्टी खोल ले अब से। हाँ झिनकुआ के पापा, हमरे आँखी के पट्टी खुल गए कि बेटवा बिटिया एक समान, का हमरे इतना भयानक चोट लाग। अबहिन झिनकुआ नाई आए, अगर हमार बिटिया ना होत तो हम मरि गए होइत। डॉक्टर के बातें हम सुनन है, हम बहुत शर्मिंदा हैं झिनकुआ के पापा, बहुत शर्मिंदा हैं, अपने आप के माफ नाई कइ पावत ही। ये अम्मा, अम्मा हो, तुहैं ऐसन माफी मांगे के कौनो जरूरत नाई है। तहार औलाद होई हम ना, तहार औलाद नाई होई, तू बिटिया कहि दियो अपने मुँह से, ये हमरे लिए सफल होई गए जीवन है हमारी है। तो आज तक हम अगोरते रहन कि हमें बिटिया मानो। देखेव भइया, बहिनी, दीदी लोगन, जौन हमार मेहरारू मोटका गलती किहिन, उ तोहन पाँच कब्बो न कहियो। हाँ, काहे से कि बिटिया बेटवा एक समान, कौनो मतभेद नाई है, जैसे बिटिया वैसे बेटवा, जैसे बेटवा वैसे बिटिया। हाँ, आज देखो हमार बिटिया कितना बहादुरी काम किहिस है। तो भाई बहिन, अगर हमरे बिटिया के बहादुरी आप लोग के पसंद आए होए, तो हमरे चैनल का लाइक कमेंट जरूर किहो, सब्सक्राइब करे बिल्कुल ना भुलाओ, हमरे चैनल का सपोर्ट करो, और आप लोग का साथ के चाहिए हमें, और हमार वीडियो देखे के लिए भाई बहिन धन्यवाद। भाई बहिन, भइया, दीदी लोगन, हमरे वीडियो से कुछ सीख मिला हो तो जरूर लीहें, बिटिया बेटा में कौनो मतभेद ना करिहें। हाँ, हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद, और हमरे चैनल का सब्सक्राइब करे बिल्कुल ना भूलिहें। आप लोग सब्सक्राइब करिहें तब हमें आगे बढ़ब। तो भाई बहिन, हमार वीडियो देखे के लिए धन्यवाद।